होइ जाए, बस इनहू का दिमाग ठिकाने आई जाए। हाँ, हम जब कम बोली थे ना, तो ये ज्यादा चढ़ा चला जात है, और जब हम बोले लागी थे, तो भले ये चुपाई मार लेत है, माथुर होइ जात है, इनके ऐसे लागत है सांप सूंघे के, कुछ सुनाते नाई है। ऐसा है, अब गे कलुआ, ठीक है, अब हमहू लटपट कहूँ दई दे, तहार चलुइया बहुत नीक नाई है, समझियो कि नाई समझियो? बहुत तू बनत ना रहो, जानियो, हमहू जानत है तू कवन मियर बाटियो। का हमार चलुइया नाई नीक रहा, हाँ? का हमार चलुइया नाई नीक रहा? तहार बड़ा नीक रहा चलुइया तहार, हाँ? हमार चलुइया का नाई नीक रहा? एक मार रहे तो सबका बनावत खियावत रहे, पूरा घर से बहरे तक काम करत रहे, जानो? भौजी तहार रही तो 7 बजे सूत के उठत रही, अब उनके तब जांगर नाई रहा, अब उनके जांगर होइ गए, अब बज्जर का जांगर होइ गए, हाँ। अब उनके बहुत जांगर होइ गए, तब उनके जांगरा में घुन समाई गए रहा, बहुत कहुआवत मरो ना। एक बात एका जान लियो झिनकू बप्पा, नाई तो कुल उतन के धई देब, जाने कि नाई? जा हमार दादा आग लागे जाए, हाँ, हमार मैया तहरे दुआरे के अलंग जो आई, तो ई तहरे सबका इहे कुल चलत रहत है। हाँ, बड़े जने तुहू कम नाई है भला भनही के, काव तुहे कहिए बड़ी जनी तो हइये हैं ऐसे। काव हम है भली भा, काव हम है, अबहिन इनका करतूत जानत नाई है तू, ये काव काव करत है, जानी? अब सुनो देखो काव कहत है। अरे दखिनहा, अब ना पूछो यार, अब पता नाई काव कही, अब नाई कुछ कहत ठिकात। तनिका भर पाउडर वाउडर लावे के कहे रही, आज गयो तो भुलाई गयो जौन ये गाना गाई के कही है। अरे अब काव कही, कान का फूंक दियब तोहरे जैसन भतार के। अरे दखिनहा, हम तो एकदम से राम दे धसी गयन यार, धसी गयन दखिनहा। हम जब कही दिहन तो इनके बड़ा मिन मिन लाग गए, बड़ा बेकार लग गए। और जब ये हमें कहत है कि चाहे जौन चीज, तब तो हमरे नाई मिन मिन लागत है, नाई बेकार लागत है। एक दिन ऐसे कहो कि तनका तेल लाई दे, तो ये का कहत है जानत ही? ए छछुनरा, का करबू तेल गमकउआ? तब तो हमें नाई बेकार लाग, हम नाई केहू से का तो पुआनन चार जनी से है, और ये पुआए लागे। जा हमार मैया आग लागे जाए भवानी पर, केहू से केहू कम नाई हो। अरे तनका सम गम कई के रहा, सम गम। टोला पड़ोसी के ना हरदम सुनाओ, हरदम, हरदम। हाँ, नहीं के नाई नीक लागत जानियो। हरदम तित्तिल तैया करत रहत है तोहरे सब जने। ई कुल बहुत बेकार लागत है। कुल नाई करे के चाही। तनका समझ बूझ के बोला, झगड़ा कल्ला नाई करे के चाही। सम गम कइले बातचीत कइके का लड़े लागत है तोहरे पच। हाँ, नहीं के। अरे जब हमहीं बोझ भय बाटी तो लिया हम चला जात हई, बतुआ तहरे सब जने। हाँ, हमहीं चला जात बाटी, तहरे सबके यहाँ बाती में भीड़ परत हई, जात हई हम। जाओ ना, जाई के गिड़सिया लगाई के और चरिया बाल दियो। हाँ, भैंस बकरी खुटवे पे छटपटात हईन, खड़ी हईन भूखानी। जाई के बहाना टहर्रा ना मारे चला जाओ, जाने कि नाई? जाई के ओका काट वाट के उनका चलाए खियाई दियो, जानियो? हम कुछ करे जाब नाई, चाहे जौन मन तौन होइ जाई, चाहे करियो और चाहे ना करियो, ठीक है? जाई भैया, हमहीं काट बाल देई, का करी? आज तो हमरे मोटकी गुस्सानी बाटे तो करे के परबे करी बाऊ। अब मेहरारू गुस्सा जनते हो, मेहरारू का आजकल चलती बाटे तो काव कही जाई। जात ही भैया बाबू लोग, हमारी यहीं पे अब वीडियो समाप्त होत बाटे। तनका आशीर्वाद दुलार आपन बनाए राख्यो और हमरे लिए तनका कोशिश किहो कि वीडियो लाइक किहो, ठीक है? अरे बड़की जिज्जी, आज तो छुट्टी पाई गई, अब बड़े जने काट वाट के कुल धई दी हैं। गुस्सा दिखाई तो जान जो कामे छुट्टी पाई गई। का करी बहिनी, करे नाई चाहते, तनिको भर खाली हार ओहर घूमे चाहत हैं। सोची थे तनिका गुस्सा उस्साई के बोल दे, तब घर कमवा कुछ करे लगिहैं। का करी, कचाई गई बहुत ज्यादा, केतना बोली समझाई थे, लेकिन समझ नाई पउती न, तो ओसे अच्छा गुस्सा आई जब बोली थे तब भले करे थिन। का करी बहिनी। अच्छा चलो ठीक बा बड़की जिज्जी ना, तुहूँ आपन गुस्सा थूक दिया, हमहूँ चली हुआ, बोलत रहो दोनों जने, काड़बड़, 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 हमरे कनवा में सूतल रहन, तब भागल हन, हम कहन दादा काव होई गए। ठीक है जिज्जी चली था ना, हमहूँ चली घरा कुछ काम करी। हाँ ठीक है बहिनी, दखिनहा चलो, चले खाइए बाटे, साँझ भइल बाटे, हमहूँ के भीतर उतर के कुल करे के बाटे, चली हमहूँ करी। तो भैया बाबू, आज का हमारा कार्टून वीडियो इसी पे समाप्त होता है। अगर आपको हमारी ये वीडियो पसंद आए तो लाइक करें, शेयर करें और कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताएं। ठीक है, धन्यवाद, नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। हाँ भैया बाबू, दीदी बहिनी लोग, अपन आशीर्वाद और प्यार दुलार ऐसे हमरे सब पे बरसावत रहा, हमरे लोग का आशीर्वाद दियत रहा, ताकि हमरे लोग अच्छी अच्छी वीडियो आप तक पहुँचावत रही, आपके मनोरंजन करत रही। और ऐसे ही लाइक करत रहो, कमेंट करत रहो, ताकि हमरो लोग का मनोबल बढ़त रहे। आप लोग का तो खुशी में हमरे सबका खुशी है भैया बाबू, दीदी बहिनी लोग, आप लोग खुश तो हमहू खुश जान जाओ। ठीक है, अच्छा अब हम चलत ही भैया बाबू लोग, हम आशीर्वाद दियो और हम चली। ठीक है।